धइले। ए भतार काटी, कहिया हम तोर काजर टिकुली निहारनी है? त हमार खुद ही रोज रोज काजर टिकुली निहारइली। हमार सुहाग बनल बा, हमार बुढ़वा जिंदा बा, त हम सौक सिंगार नाई करी? हे बड़की जिज्जी, जा छोड़ा, छोड़ा, जल्दी से तैयार होई के आवा, जा जल्दी से बरवा बांध के आवा फटाक से। लेट होत बा, बहुत लेट होत बा, बहुत विलम्ब होइ जात है बुढ़न के चक्कर में। रुका ललकी दखिनाही, 5 मिनट रुका, हम बार बांध के आवत बाटी जल्दी से। एकदम नरक मचाई के धइले रहली हवे, तब लेट होइ गेल तैयार होवई में। कहीं खाना त कहीं पानी, कहीं दवाई त कहीं कुछ। अब त बूढ़ा करेजा जुड़ाई गए होई, ललका बहिनी बड़की जिज्जी सुनाई देहनी, पेट भर गयल होई, जौन अचल बचल रहल होई। का करबू दखिनहा जिज्जी, जतनी बुढ़ंचिया बुढ़ाइनी ने, ओतना वनहन का बुद्धिया भ्रष्ट होत जाइले। चला ललकी दखिनाही, अब कौने बात का देरी बा? चलत त हइया ही हमार बड़की जिज्जी, लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, पहिले तैयार होई के हमने के दुआरा पे बलाई लेवल करा। तोहरे बुढ़िया त झौझिया के कुकुरियन की नाहीं धई लेले दुआरा पे। चलता कुल्ही न बुढ़िया बुढ़ंचिया के बात दिल पे लेत बाटा, बूढ़ पुरनिया मनइन के बात के दिल पे नाई लेवे के चाही। चांद वाला मुखड़ा लेके चलो ना बाजार में, पागल प्रेमी हो गया घायल तेरे प्यार में। चांद वाला मुखड़ा लेके चलो ना बाजार में, पागल प्रेमी हो गया घायल तेरे प्यार में। हे बहिनी हे, हाय जौन सड़िया पहिने ले हो, केतने के देती बाटू? हे बड़की जिज्जी, हाय नीलहिया सड़िया के दमवा पूछत बाटी। हे बिटुहनी, हाय केतने के सड़िया, बोलतू काहे नाई? हे बिटुहनिए, लाजा शरमा मत, काहे तन्ने लजात शरमात बाटा? अरे तन्हन की नाई हमनो मेहरारू बाटी, एतना अधकट्टी कट्टी ब्लाउज पहिन पहिन खड़ी बाटू, आ हमने बोलत बाटी त लाज के मारे नाई बोलत हऊ। एतना ऐठोरी न करा बिटुहनी, बोलतू न। ओहो बड़की जिज्जी, ई कवने माल में आई गइलू कि एक्को मेहररुआ बोलती नाई बाटी, त समनवा कहाँ से देखाई है? एन्ने बड़ी ऐठोरी बिटुहनिया करती बाटिनी। हे बिटुहनी, बोलबू कि नाई? ऐसे निक त अपने वही रोडवा पे फुटपाथवा पे खरीद लेल होइत कुल्हिन लूगा। एतने दूरे कवन जरूरत रहली अइले के? एन्ने दमवा नाई बोलती है केतने के बाय। हे बड़की जिज्जी, सीधे सीधे बोला कि अगर नाई बतइबू त तोहरे दुकाने से हमने जाता बाटी, तब ना त कुछ बोलबे करी। ए भतार काटियो लोगन, ऐसा सौदा बेचबू? नाई बोलती हो, जा भतार काटियो, जात बाटी दूसरे दुकाने से खरीद लेबे। ऐसे खड़ा रहा भतार काटियो, नहीं ते ये देखी लिया, एतना घमंड। सुनी ला, मॉल में जाए कपड़ा खरीदे, त खबर इज्जत मिलैले, का यहाँ इज्जत मिलती बा? आपन देखा बड़की जिज्जी केतना अपमान करती है, ने खड़ा होए होए, न बोलती बाटी, न डोलती बाटी, न दाम बतावती है, त कैसे कपड़ा लई जाई? चला आवा हमार बड़की जिज्जी, दूसरे दुकानी पे देखी जाए। रुकी जाए छा ललका बहिनी बड़की जिज्जी, तनी पीछा सूटवा वाली से पूछी, का पता इहे बोली दिए। हे बहिनी, अच्छा केहू नाई बोलत बा, तू ही बोली दिया। है सूटवा केतने के बाटे? अब भतार काटियो, हमार भौजाई, तूहू नाई बोलती बाटू। आ जाए देती दखिनाही, ऐसा से घमंडी मेहरारन के हमें अपन भौजाई न बनाई। हाँ, नहीं त नंगी पुंगी बनी बनी खड़ी बाटी, अब बोलले में मुँह में लाल लिहे बाटी, निझर जाई हीरा मोती। तू ही हमार बड़की जिज्जी लाला लाला कई के अइलू, माल में चला, माल में चला। देखलू, अपन केतनी बेइज्जती एने खड़े खड़े कई देहनी है। कौनो बोलनी नाई, कौनो डोलनी नाई। चला रे ललकी दखिनाही, आज के बाद काने ऐठत हई, माल मॉल में नाई आइब कहियो खरीदे कुछु। हाँ बड़की जिज्जी, ऐसे निक अपने गौवा के चौराहा पर के दुकनिया बाय, जाबू तुहे नाई लेवे के रही, तबो देखा केतना बतियावे ने, तोहर मन डोली जाई कि लाई ले सड़िया। आ एने देखत बाटे भतार काटी, पहिन पहिन खड़ी बाटी न, बोलत नहीं डोलत है। क्या चाहिए मैडम लोग? आप सभी को क्या दिखाएं? चलिए आप लोग अंदर, आप लोग बाहर इतनी देर से क्या कर रही हैं? बाहर क्यों खड़ी हो? ए भैया, तोहरे दुकानी से कुछु नहीं लेवे के बा। हाई जन मेहररुआ बिटुनियन के खड़ा कइले बाटा, तब से दाम पूछत बाटी, दमवे नहीं कौनो बतावत है भतारा काटी। ओ मैडम लोग, ये कोई लड़की और औरत नहीं खड़ी है, ये तो पुतला है, पुतला है, जिसको साड़ी पहनाकर खड़ा किया गया है फैशन में। अरे हमार भैया, ई तो जैसे लागत है मेहरारू है, मेहरारू लड़की खड़ी बाटी नी। ई तो हमन के गौवा में धोख बोले न धोख, जवन हाड़ी पहिनाई के लग्गी कपड़ा से बनावल जाला, ई कौने मेल पुतला? शो पीस है, शो पीस। आप लोग अंदर चलिए, चलिए आप लोग अंदर, बाहर इतनी देर से क्या कर रही हैं? चलिए आप लोग को हम दिखाते हैं। अरे ललकी भतार काटी, तै आजकल का बिटुहनी होई के पढ़ली लिखली नाई जान पौली के अनहे पुतला हिन पुतला। यतने देर से अपना मुँह पिरवाए नौनी भतार काटिन के साथे। हे बड़की जिज्जी, का हम माल वाल में गयल बाटी का? आज पहिली बार हम माल में आवत बाटी, अबहिन आज तक हम माल जनबे नाई करित कैसन होला, त बतावा हमें का पता कि ऐसन अगवा धोख बना बना खड़ा कैले रही है। ताकि ये बड़की जीजी ललका बहिनी क्या साड़ी ओड़ी चोराई के नहीं भागी पावे, यही के मारे एने पुतला बनाई के खड़ा कइले बाटे, ताकि हमने नहीं एको साड़ी ओड़ी ले जाए पाइबे। सही कहती है दखिनाही, नहीं त का साड़ी उतार के लेके भागी गयल होइत, जनले होइत एने पुतला बाटिन। चलिए मैडम लोग, चलिए आप लोग अंदर चलिए। हाँ, चाय पानी कॉफी पिए, साड़ी लीजिए। अब बताइए मैडम लोग, आप सभी को कौन सी साड़ी दिखाएं, आप लोग कौन सी साड़ी लेना पसंद करेंगी? हे बड़की जीजी, बोला ना वो साड़िया के कौन कौन साड़ी लेबू? हम तो जानबे नहीं करी त कौन कौन साड़ी लेवे के बाय। तू ही रिकिम रिकिम का साड़ी पहिने लू। चुप रहती रे भतार काटी, साड़िया का नउवे भुलाई गई कौन कौन साड़ी देखे के बाय। हे भैया, सिल्कन में देखाई दिया, आ सूती काटन में देखाई दिया। हाँ, बढ़िया बढ़िया बड़का बड़का फूल छाप रहा है लाल पियर कलर। कौन सी वैरायटी की मैडम लोग? हमको समझ में नहीं आया, कौन सी साड़ी? हे भैया, बनारसी देखाई दिया, ऑर्गेंजा देखाई दिया, अतनी बेर जौन पनिया वाली सड़िया चलल है, पनिया वाली देखाई दिया, आ दो चार ठी नेट में साड़ी देखाई दिया। ठीक है, रुकिए मैडम लोग, अभी दिखा रहे हैं। अरे हमार बड़की जीजी, चारी ओर साड़िए साड़ी नजर आवत है। देखत हो केतनी साड़ी बाय, केतनी नीक नीक साड़ी बाय। हम तो बड़की जीजी खरीदब 8-10 साड़ी, एतनी नीक नीक साड़ी बाय, फिर मौका मिली कि नाई माल में आवे के। भतार काटी, उ लोगन अपने बजट के हिसाबे से खरीदिया। 200-400 का जौन गौवा में सड़िया खरीदी ले लू ने, तो 200-400 का नाई है साड़ी मिली, 10,000, 12,000, 5,000 का साड़ी शुरू होई। का हमार बड़की जीजी, हम तो 1000 रुपया ले ले बाटी, सोचनी 100-100 रुपया के रही तो 10 साड़ी खरीद ही लेब 100-100 रुपया वाली, आ तू बतावती हो इतने में एको साड़ी नाई मिली। अरे हमार बड़की जीजी, ई केतनी सुंदर साड़ी हवे। चुप रहा तू माई लोगन, अब्बे औरो मंगावत बाटी। ए भैया, ई कवन साड़ी देखावत बाटा? तनी बढ़िया कायदे का साड़ी लइके आवा, जवन नया मॉडल का चलल बाय। ठीक है मैडम जी, थोड़ा महंगा पड़ेगा, अभी लेकर आ रहे हैं। ए हमार भैया, तू नोट पैसा के कौनो चिंता नाई करा, तू खाली बढ़िया सामान देखावा। हाँ भैया, ई बात ही भयल, अबहिन का लाइके देखौला नीमन नीमन साड़ी। ए बड़की जीजी, हाई ललकी हम लेबे। लाल तू पहिनले बाटे, तू पियरकी ले ले, हम ललकी लेबे दिया। ओहो नानी लोगन, मलवा भर में एक्के लुगा नाई बाटे, जौन एकदम मछरी के मराव डार दिए बाटू। तनी अपन जाहिल गंवार वाला परिचय कम द्या। ए बड़की जीजी, देखत बाटू हमरे अखिया में कौनो दिक्कत होई गइल बा, ओतना तो हमरे फरियात हइया नाई बाटे, तनी वही में से बीछ बाछ के हमहू के ले दिया। ए भैया, केतने रेट में है ललकी वाली आई? ज्यादा नहीं महंगा है, डिस्काउंट करके 15,000 का। हाय रे मोरे बापा रे बापा, अरे मोरे बड़की जीजी, तू ही ले ला ललकी साड़िया, मनाई लेबो, एतने में तो कौनो गहना गुरिया खरीद लेब, जतने में साड़ी लेबे। काहे अपन औकात देखा देहलू भतार काटियो, खाली बले है मछरी के मराव डरले रहलू, बड़की जीजी है साड़िया मैं लेबो, है मैं लेबो। अच्छा यो बता दे भैया, पियरकी केतने का बाय? मैडम लोग, डिस्काउंट करके 21,000। ये ललकी दखिनाही, आराम से गत्ते से यह दुकान से उठ उठी चली चला। ई सब हमनन के औकात से बाहर है लुग्गा लेवे के। हमन लोगन के बस के बात ही नाई बाटे कि लुग्गा खरीद के पहिन लियाई। हमन खातिर उहे 300-400, 200 वाली लुग्गा बढ़िया बाय। उहा त हमार बड़की जीजी, हम कब्बा नहीं से तोहे कहत बाटी, चला यहाँ से। ये बड़की जीजी, लुगवा पे जौन कफिया चाहवा पियलू, जौन एसिया का हवैया खैलू है, कुल का दमवा जोड़ के धैले बाटे, अपने मइयो दादा का दमवा, अपने बहिनियो का दमवा धरे बाटे। त चल चला यहाँ से। ए भैया, साड़िया नाई पोसाती बा, तनी निकहंग निकहंग नए नए मॉडल का मंगाई दिया, तबे आइब लई जाबे एक दिन। नया नया वैरायटी तो दिखाया मैडम लोग, अभी एकदम नया साड़ी आया है, एकदम से नया माल आया है, नया ब्रांड का आया है। तब भैया पोसाती नाई बाटे सड़िया, आइब दूसरे दिन लई जाब जब पोसाई सड़िया। आज के बाद ते बहिनी दुकानी पे झिरी खिरी नाई लागब, आ का करी बहिनी, कैसे कह के यहाँ से निकल ही आई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।